जीजा, तू गाड़ी बैठा के हमका गिराए देहा। अरे, तोहका इतना कस के ना कहे रहे पकड़े के, हमार ध्यान अंते चला जाए। लागत ना का तो? चुप रहा तू। कैसे निकारी अब एक? हो मुहवा। का हो, ई का के हा? हाँ? ई का करा? तो आज सारी हीरोगिरी निकल गए? अरे यार, चला गया यार। हटा यार। हे, सुना। हाँ, का बा? का बाटे बोरिवा में लइके जात हा तू? गेहूं आटे जात रहे घामे ढीले। का होए घमवा ढील के? अटवा खतम होइ गयो है ना, तो हम सोचे घामे ढील दी पिसावे बरे। अरे तो एक दाई हमहू से तो पूछे के चाही, तू अपने मन से जात हा घामे ढीले। भौजी, दिन भर काम करत हू, थकी रहत होबू, हम कहे हमहिन घमवा ढील दी। नाहीं, तू घमवा ढीले के रहाई दे, ओका गठरी लइ जा, चुप मार के घरे धरा। धई देत ही, अंटोप चढ़ ढेर गचगचा जिन। अब कहाँ जात हा तू पड़िवा लइके? अरे घामे रहे, हम कहे छाहरे बांध दी। अच्छा, लावा हम बांध देत ही छाहरे, एक काम करा, हमरे बिट्टी आवत रही तोरे भैकरा गाँव पारा मोड़ से, उनका लिया आवा। 1 घंटा उनका गए होइ गया, अबे लौटन ना है। जा देखत का करत हा वे। अरे तो का पारा मोड़ जाके एकर रास्ता है, हम एक ही जाई ओकी लौटी आऊँ तो। अरे उहे सड़किया पकड़ के जा, उही कहीं यहाँ उका पैदा रही है साइकिल से गा हाँ तो। चल उठ। केथा जाई? साइकिल तो वही लेके चला गा, गाड़ी उहे बा लइ ले। ठीक है। आवा। जीजा, तोहरे किहाँ केतना खेत है ना? और का? केतना अच्छा लागत है हमका। सही में? हाँ जीजा, हमका घुमउबा? अरे हम तो कहते चला पहले तोका बहिने घुमाई दी। नहीं, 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 पहले चला पानी उनी पी ली तो। चला ठीक है। अरे, अरे माइयो, जीजा ई का कइ देहा? अरे तोहार जौन बरवा है, हमरे अँखिया पूरा रेंच ली, का करी? पहिले बताए देत रहन, बांध ले होइत। मेरे गोड़े क हड्डी टूट गवा। लाग तो ना ज्यादा? अरे छोड़ा, हमका समझे के नाही। आवा, आवा, आवा। हम कहत रहे गाड़ी लइके आवे, साइकिल लइके आए हैं। ए, एका बांध ले हो तू, ई पूरा रेंच लेता अँखिया में हमरे। तो बताए देत रहन, तोका पहिले ना बांध लीत। मतलब तू आवत ही अपने घरे, तोका हम बता दी बार बांध के आवा। अच्छा साइकिलिया उठाओ जीजा, हम पैदल जाब, बैठबो ना करब। एका पकड़ा। ई गेहुआ के गया जीजा? बड़की माई के है। चला ठीक है फिर। ला बजा। ला। लाग तो ना जीजा कहूँ? ना, यहीं पिरात है पिछुआ थोड़ थोड़। मीन the का? चला, यहीं अगुआ मीन दहु। बैठा तो। हम ना, अब हमरे डर लागत है। बैठा, टेंशन न ले। बरोबर। हाँ, ऐसे न कैला बस। तो साइकिल नहीं के आटे। कहाँ गायब है? सेवारिया में कहाँ जाइहैं? जगत? कहो। ओहो, मतलब हियाँ सेवारी माँ ऑक्सीजन लेत हैं। चला घरे तोहका भौजी से कार्बन डाइऑक्साइड देवाऊ। चपक के कैसे सोवत हैं। ए जगत, जगत। ए! कि कहो जगत। हाँ? का होत है हियाँ? अरे सड़ुआइन बिदाई, घाम लाग रहा ना, तनिक हम कहे छहाय ली, चलत ही। अरे छहात यहाँ तोहरे ऊपर चढ़ के, बगली छहा सकत रही ही। ई के है जीजा? मौसी के बेटवा है हमरे। चला। हाँ, तो चलत ही ना। ओ जगत। का बा? ए के हैं यार, चिन्हत नाहीं हम। अबे हमार सड़ुआइनिया नेहवा। अच्छा हाँ, अभी हम गए जौन इतनी बड़ी रही, का निप्पल में दूध पियत रही? अरे तो यार, नान के रहे तो निप्पल में दूध न पिए का? अरे नाहीं यार, ये तो ढेर जवान होइ गई। अरे तो यार, सब दिन गदेले रही हैं यार, बढ़िहैं न का? ई बतावा। हाँ? तू कहाँ घूमत हो? अब नहीं भौजी, कहीं 1 घंटा तो हो गए होइए, अबे आए ना हुए, कहीं जा देखा कहाँ बाटेन। अच्छा, हमरे पीछे खुफिया मतलब निकाल दे हैं, लगवाए दे हैं, आए? अब जानत हुई ता सहुरे ना। जासूस का, जासूसी वाला काम करता तू। अरे यार, जासूसी वाला ना करते, ता सहुरो ना ठीक है, देख चपक के सोवत आई है। अरे मूड़ पिरात है बेचारी, का करी? मूड़ पिरात है? हाँ। अच्छा, आराम होइ गई तोरे गोदी में ना? अरे, अरे यार, साइकिलियो पंचर होइ गई, नहीं पूछ ले इसी। हाँ, हाँ, साइकिलियो पंचर होइ गई रहनी। Tyre, tyre, tyre. Tyre, tyre, हाँ। टायर। आँख मारत है का तू? ना रे यार, आँख ना मारता ही हम। चला घरे फिर। चला घरे गए। ई बतावा, हाँ? हम अपने सड़ुआइन के साइकिल से लियाए के आए, हमार तेल बचे, तू गाड़ी का करे लेके आए बे? तो का हम पैदल आउब का फिर? पैदल आउब कह के बताओ, काहे ना आ सकते? चल अच्छा। आवा। आवा सढ़ुआइन बैठे। कहाँ बैठे हो सढ़ुआइन? अरे गाड़ी बैठे और कहाँ बैठे हैं? गाड़ी बैठी हैं। तो दिमाग खराब है का? लिया हम तो जाता ही घर। हाँ, देखा था 1 घंटा से आए लिया जाए, दोनों ने चपक के सोवत है, वहाँ देर होता समझे। अरे देर होता है तो हम तुरंत लिया के चलता ही ना, तू बैठा बता तू। अरे तो हम लिया के चला चलते। और एक बात और सढ़ुआइन, हाँ। हमरे हियाँ इस तरह ना न रीत रिवाज बैठे। तब कैसे ना है? दोनों को इतनी गोड़ के बैठा और बढ़िया कस के हम कैसे पकड़ ले। अच्छा जीजा भाई ये दे दे। ए मोर सुने। हाँ। लाए के बेल्ट तोरे हम कस के बांध दे, बता देता है वहीं ज्यादा है। तू एस कैसे, ए, कैसे नहीं बैठा होता हो? भाई ये ले यार। अरे हौकत का है यार? अरे तेलवा यार भैया पी ले का हौकत है का यार? अरे यार तेलवा पी ले, इतना ना पी ले, वो मुँह ना आया है के रे। अगर एक्सीलेटर है कौनो चीज गाड़ी में कुछ भा, तो महू ऐठा बता देते। ए! उठा सढ़ुआइन। जीजा, तू गाड़ी बैठा के हमका गिराए देहा। अरे, तोहका इतना कस के ना कहे रे, पकड़े के हमार ध्यान अंते चला जाए। लागत ना का तो? चुप रहा तू। कैसे निकारी अब एक? हो मुहवा। का होई, का के हा? हैं? ई का करा? तो आज सारी हीरोगिरी निकल गए? अरे यार, चला गया यार। हटा यार। तोहका तमनो रोके के हौकत ना ज्यादा ना। पाई गया है तो फिर एक गाड़ी। अबे यार, चला, जान के थोड़ी गिराए है। मौसी के लिहाज करते ना तो मैं तोहका बताई हम। कैसे नहीं हमें लेके चला आइन? हमका ना पता, हौक देन कस के। लागत ना का तो? नहीं, कतौ ना लाग है जीजा। लाग ना इन्हें। बची है। मतलब उनका ज्यादा टेंशन है, हमका ना पूछ सकता है, लाग है ना। अरे यार, बैठा के लिए का है का? बड़का हीरो बनत रहा है, अलग ठेल दे है खेते में। ब्रेक उरेक रखबे न करबे गाड़ी में। हाँ, ब्रेक रखी अलग से, तो कहाँ ब्रेक दी, जब हम डाल आया होगा। चला जीजा, घरे चली। हाँ। अलग से ना कहता ही यार, जो ना हम तू बनवाए रहा। आओ, तू निकल जाओ, पहले बताई आराम से। नीचे देखा नहीं रे। आवा। हटावा, खींचा। कहाँ यार? खींचे। अरे खींचा तो है, का खींची? खिंचाई का जीजा? रहा दा, परेशान न हो तू। आओ बैठा। कहाँ बैठे हैं अब? हैं? ए, गाड़ी के पाउर के हम पर। साइकिल से आउब, अब तू जा जीजा घरे। अब बैठाए ले या तनी गाड़ी सही से चलावा करा केहू का। आगे आगे चला है, ना कतौ रुक जाबे ना। गाड़ी चलावत रहन जीजा, बार बार हमका पीछे मुड़ मुड़ के देखत रहन। तोहका देखत रहन? हाँ। कबे? इहे करत है तू? ध्यान पूरा हमरे ऊपर रहन। अरे यार, देखत रहे बैठी हैं कि ना सही से। हाँ, नहीं कूद गए हैं। चला। बैठ ले, बैठ ले, चला आराम से, चला। बस आराम से जाए अबकी, नहीं अबकी हथवा गोड़वा तोड़ब तो आए। पैदल ना जाई। ए ससुरी, चैनिन उतर गया था। दीदी। हाँ, बिट्टी, आइयो। हाँ, और बतावा? ठीक है, भले है? हाँ, भले ही। कस भैया, बिट्टी के हमरे तू लिया के चला आवत है, तो कहाँ रह गया? आवत ना, जगह तो नहीं पूछ लिहू। का भा, का बतिया? बैग ऐसे टांगे हैं ना जैसे गैस चूल्हा बनावे वाले। का कहा हो? का कहे? नहीं, का कहा था, मतलब बैग टांगे जैसे गैस चूल्हा बनावे वाला हम लागत ही? वैसे दिखाता है यहाँ। अई बतावा, 1 घंटा तोहका गए होइ गयो, का करत रहे इतनी देरी? अरे का बताई, कतौ निकल जा सार, किस्मतिये वही दिन इतना खराब रहा सार, पहले तीन तीन सार पंचर होइ गए। ई बताओ, साइकिलिया कभो एको पंचर ना होत रही, आज कैसे तीन तीन ठे पंचर होइ गए? वाह, तो बहन ये पूछ ले, अगर हम झूठ बोलते, पूछ ले। सही बोला था दीदी। अच्छा, पंचर भय रही? हाँ, हाँ, तीन तीन बार। एक काम करी। का भैया? टायरो खोल दी, चेक कर लेना, हो पंचर है कि ना है। नाही, सब जिन करे इनके बात तो हमका वैसो रत्ती भी विश्वास ना है ना, हमार बहिन कहत के बिना हम मान लेते। अरे ना। नहीं, नहीं, बहुत ज्यादा तोरे शौक लग गया खोले का, हैं? हमका ना विश्वास है, लेकिन भौजी, वही कहती कि चिमटा कलछुल दे, तुरंत खोल दिए का हम। अरे रहे दा भैया, बनवाए। अबहीं यहू कोनो कम वो कही ना, इतना करते हैं। हाँ, यहाँ पेचकस निपोरा दे, खोल दे, खोल के चेक कर ले। अच्छा चला ठीक, अबकी चाही ना करा, हमार बहिन पहुँची है, पियासी होए। चला बेटी, पानी नहीं पिया तो। अपन दिमाग ज्यादा ना लगावा करा, ये बता देते ही। फालतू बोले जिन, बता देते ही। अरे जोन अरे खाना वाना हम कुछ निकाल दे, भूख लाग गया है। जीजा, हमका तोहरे खियाँ ना बहुत अच्छा लागत है। सही में? हाँ। अच्छा, ये बतावा, जीजा ना अच्छा लगते ना? नहीं, तू अच्छा लागत है। ले पानी उनिया पिए ले। जा। ले खा। ये का करता है तू? अरे, ऐसे ना हम कहे तनी खिया दी सड़ुआइन के। अच्छा, सड़ुआइन का जलेबी अपने हाथे से खवावता, कबो हमहू खवाए यहाँ? हाँ, एकदम खियावत रहे, हमार अंगुरिन चबाई ली उ सब। बताओ। फालतू बोला ना, रख दे, हमरे बहिनी के हाथ गोड़ हउ खाए लेंगे, ठीक बा कि नहीं? हाँ, तो गोड़े से खाइए। बिट्टी, इनके हाथ साफ ना रहते, अपने हाथे से खाए ला तू। हाँ, जाना हम गटर साफ करी थे, बात ऐसे कर दिया है। ले पनिया। जीजा को दे पनिया दीदी। हम ना पियब, हमको खाना लाके दे हमका। जाते उनको खाना दे, तू एक खाए लू सब, हैं? ठीक है, सब खा ले। हाँ, खाए ले। का हो, किधर हमको बुलाया? अरे यार, यहाँ जनरेटर उतारे गया, लोहे के पटरी रही, का होई है? हियाँ रखे रहे का? हाँ यार। अरे तो यार, ई कौनो रखे के जगह आटे? ऐसे फेंके रहे, केहू न केहू लेके चला जाबे करे। अरे यार, जनरेटर जेकर रहा, उन्हें पहुँचावे भी नहीं, धइ दे रहे, हे अथी के रापा इहाँ ले जइहें यार। ले ये केहू बेच लेहे होइहें। का सोचत है, चला अब छोड़ा। ले। का लेके आए बाटू? नमक आटे और पानी आटे। नमक चाट ला, पानी पी ल्या। तोहार दिमाग खराब है? हम नमक पानी और चाट के पानी पी? हमार दिमाग पहिले खराब रहन, अब सही भा है, ठीक है कि नाय? इतना तेज महंगाई बाटे ना, सब्जी उब्जी खरीदे जिन फालतू बिना महंगाई में, उहे खा पिए जौन है। मतलब कुछ खाना बनाए ना, ना का? कुछ ना बना है, ना हम बनौबे करब। अब बनौबो करब तो तोहका ना देब, बताए देत ही। हम पायल बनवावे कहे त कहे इतना महंगाई बा, पायल ना बनवाउब। पेठा खाए कहे तो कहे इतना महंगाई है, पेठा जिन खा। तो खनवो का करे खाबा, महंगाई के जमाना बा। अरे तो आदमी खाए ना रे, जिए कैसे, लेकिन ओकर न ले तो आदमी जी सकत है। कैसे जी सकत है? दुनिया भर के ताना सुने के मिलत, ओका हम जानत ही, ठीक है कि नाय? उहे नमक रखे रहा जेबी में, जब भूख लागे उहे चाट के एक ढोका पानी पी लेवा करे। अरे तोहका ताना जे सुनावत, हम कहती गठिया के धरे रहा, समय आए तो सुनाऊ। हाँ तो नमको तू गठिया के धरे रहा ना, जब भूख लागा करे चाट के पानी पी लिया करे। को जगत भैया? का बा? आज यार मुर्गा खाए के मन कहता, बनवाए देते। मुर्गा ना भाई, तोका मुर्गी खियाउब, चली यहाँ। काहे इतना गुस्सात है यार? गुस्सात है, मुर्गा खाबू, मुर्गा खाबू। यार रिश्तेदार जेकरे घरे जात हन वैसे पार्टी देत हन, तू तो यार जाए दिन है कुछ खियउबे ना भैया। कौनो जरूरी ना, नहीं सब खाब, ठीक है कि ना? अब चला जा। कोई नोन का करे ली ना तू? चाटे भी ना। चाटे भी ना? हाँ। चाट के पानी पियब, तू पीबे? ना, हमका ना पिए के। जीजा, हम तोसे फोनो पे कुछ मांगत रहे, सुनात ना रहन का? ओ, असल में हाँ, आवाजिया तो वहाँ कट कट के आवत रहा, तो सुनात ना रहा कुछ, कहती के। अच्छा बहिन, मांगी? का? चांदी के पायल चाही हमका। पायल? हाँ जीजा। ए पगली, पायल सायल चांदी के ना पहिरे के चाही। जीजा, चूंटाई ना करा, ठीक है, हमसे हमका चाही बस। या? हमरे पड़ोसी में एक जनी है ना, उनका पायल गिफ्ट देहे हैं एक जने, उनके जीजा। पहले बात सुना, चांदी के पायल पहिरे ना, पसीना लागत सा नहीं, जैसे लागत तांबा क होइ जात है। जीजा बहाना करत है ना हमसे। चला ठीक है, हाँ, हाँ, हम देबे, लेकिन तनी के सस्तन वाला देब तोका पयलवा। हम कहे ही हमरे जीजा बहुत बड़वार, हमका बहुत बड़ा सारा पायल दी है, एकदम गरू गरू, 10 तोला ऐसा कुछ। हाँ। ए, तोका हुआँ तराजू में तौले का है का गरू गरू? देखा जीजा का कहत हन कि अगर देबा तोहरे बहबाई होए, सब करिहें, कहिहें तोहरे जीजा कितना अमीर है, वाओ कितना अच्छा पायल, ऐसे सब करिहें ना। अब सड़ुआइन तो है, जौन मीठी मीठी आवाज है ना, अभी जान ला पूरा हमका एकदम बेकार कर देत है। कुछ ना है। जीजा काहे गुस्सात हा? खरीद दे सड़ुआइन के पायल, खरीद दे, उनके बिना थोड़ी महंगाई है, महंगाई सारा हमरे बिना है ना। चला, ऐसे सड़ुआइनियो खरीद दे पायलो, ऐसे हमहू खरीद दे फिर। दीदी कहत हियाँ खरीद देता ना एक जीजा। अरे, अरे, तो हम कहत है कुछ दिन रख लीन जाए, मान ला चंदिया सोनवा सस्ता ही जात, ले लीन जाए ना। बिट्टी, तू अपने जीजा का आज तक समझिन ना पाए, एक नंबर के कंजूस है, जान ल्या। हम तो सोचत रहे हमरे जीजा के बहुत बड़ा दिल है। अरे, बड़ा दिल है का मतलब है कि सब जनी वही में रहे चाहत हू का? अरे, हाँ, हम कहा था ये, मतलब, ठीक है, खरीद दीन जे, छोट छोट या खरीद दिए एक दिन। पैसवा तो रखे ना बिट्टी, ये खर्चा करे ना जानते हैं, जानती है? अच्छा। हाँ, और चल के उहुक बनवाए दा पायल, अब हम उहुक बनवाए दा, बता देते हैं। हाँ, तू तो एटीएम मशीन हो जाओ, जहाँ तू खर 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 खर्चा करो तू। कौन खर्चा करता है, हम बतावा, का हमरे पीछे खर्चा कर देता है तू? अब जीजा तोहरे पीछे ना, हमरे पीछे, मतलब पायल अकेल बनवाई है दीदी। हाँ ठीक है बिट्टी, तुहुक बनवाए दे, तोहरे साथे हमरो बन जाए, वस्त्र तो हमका बनवाउते ना। ले चली जीजा का? हाँ, चला ले आई के। अबे रुक जा, सुना, हम पंडित जी से पढ़े का पुछवाई ली, जेका शुभ है ना लेवे सोना चांदी। कौनो हुआँ उनके बियाहे के सामान खरीदे ना जाता, शुभ अशुभ देखता, उनका पहिने भी ना खरीदे जाता हमेशा। अरे हम तबे पुछवा ली तो ना, चला। हाँ, आओ चली, आवा, आवा।